होइ गई, हाँ, पता नहीं कहाँ बाटइ है, हाँ, अबइ तक एक लोटा पानी नहीं मिला, खाना पता नहीं कब मिली। अरे चाची, प्रणाम। का कहत है, प्राण निकले? अरे अरे चाची, ये हन अपने गाँव के। गाँव के हन, कबहूँ देखे नहीं। कवन काम पड़ गयो जो हमरे किहाँ आए हैं? अरे चाची, इनका नाम है पलटू। हाँ, ए प्रधानी में खड़ा है। अरे भइया, काहे खड़ा है? नहीं बैठ जाए, कब तक खड़ा रही हैं? अरे चाची, प्रधानी लड़त हैं। अरे ए भइया, ए लड़ाई झगड़ा अच्छी बात नहीं है, जाना, प्रेम से रहा, लड़ाई झगड़ा सब त्याग द। अरे यार, ये तो समझे का तैयार ही नहीं है। अरे चाची, हमार कहे के मतलब है, ये अब की बार चुनाव में खड़ा होत हैं, इनका भारी मतों से विजयी बनावा, वोट दा, हाँ, और ओकरे बाद कौनो समस्या होए तो तोहार दूर हो जाए। हम काहे वोट देई समस्या के दूर होई बिना, हाँ? ओकर बियाह होई जाई, उ खुदे अपने ससुरे चली जाई। कभौ कदार आवत है हमरे खेते में घास ओस छोले, कभौ कदार लड़ाई झगड़ा होई जात है, लेकिन चली जाई, बियाह शादी होई जाई, अपने घरे दुआरे चली जाई। ओसी तोका लोग के का प्रॉब्लम बा? अरे यार चाची के समझाई नहीं पावत हैं हम लोग। अरे चाची, समझत नहीं हो, अब की बार जवन वोट पड़ी ओहमे आपन वोट इन्हीं के दिहो, पलटू के। हाँ, इन प्रधान बन जाही, फिर जवन तोहका परेशानी होई, जवन, हाँ, गाँव के काम के, वही काम करिही, समझे कि नहीं? अब कौनो दिक्कत परेशानी जवन बा बताई जाओ। हाँ, दिक्कत परेशानी तो बा, बहुत बड़ी बा। अरे यार, ए ए ए, कहाँ फंसाई दिहो? हाँ, प्रधानी जीतब कि न जीतब? हाँ, अबहिने तू लोग ऐसे ऐसे हमका फंसावता, हाँ? अरे यार पलटू, प्रधानी जीतब कि नहीं? हाँ, सुन तो लेव। चाची, बोला, का समस्या है? पहली बात तो हमरे गाँव में एको डॉक्टर नहीं है, नहीं केहू के तबियत उबियत खराब होइ जात है तो बहुत लंबा जाए के पड़त है। अरे बस एतनी बड़ी बात, बस अबहीं फोन लगाई थी। हेलो, हाँ, अरे यहाँ गाँव के होए वाला पलटू, हाँ, पलटू प्रधान बोलत ही। यहाँ गाँव में कल से क्या अबहीं से, हाँ, एक बढ़िया वाला डॉक्टर, सारा दवाई सुई, हाँ, व्यवस्था कराओ, हाँ, और केहू के वंचित ना रह जाए, सबके सुई दवाई बराबर करो, हाँ। अरे हाँ चाची, पहला काम तो होए वाला प्रधान जी कइ देन, अब दूसरा काम बताओ। हाँ, दूसर कौनो परेशानी है, समस्या, दिक्कत? दूसर परेशानी यह है हमरे गाँव में कि मोबाइल के नेटवर्क नहीं पकड़त। जब नेटवर्क वही नहीं बा मोबाइल में, तो तू दहिजरू के पूतू हरा, केकसी बतियात रहा, कहाँ फोनवा लगाए रहा? निकल ले भइया, चुपचाप निकल ले, नहीं पलटे के साथे हमहू पेला जाबे। हाँ, केहू आएगा तो। अरे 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 चाची, गुस्साओ न, अब ई सैटेलाइट फोन है। हाँ, बताओ बताओ बे, ए, बताओ। अरे बाप रे, ये सारे फंसाए कहाँ निकल ले हैं? दहिजरू के नाती, सीधा देखात बाटे कि मोबाइल है, हाँ, और हमका हेन तेन बतावत है। हमरे घरे में ऐसने कजनी कई मोबाइल पड़ी है इन्हीं, और जब में एको नेटवर्क नहीं पकड़त। खड़ा रहो दहिजरा के नाती, अबहीं हम तोर धोती कुर्ता रंग देई थी। का है अम्मा, केकरे ऊपर चिल्लाती हू? हाँ, शांति से बैठी नाहीं रहा करत है। का शांति से बैठी रही रे, हाँ? भूख पियासी हई ही दी सुबेरे से, हाँ, और ऊपर से आई यानी प्रधानी क वोट मांगे, और उल्टा सीधा फेंकत है यानी पता नहीं का का। ओम्मे कौन बड़ी बात है, जेही ना होए उही से पैसा लेवा करा, हाँ, वोट चाहे जेका दिहू। हम तोरी तरीका लालची नहीं है, समझे कि नहीं? तोहसी तो बतिये करब बेकार बा। पता नहीं काहे हरजइवा हमरे बतिया से जर भूंज जात है। अरे पप्पू पेलू, ई भीड़ काहे लगाया है दुआरे? हाँ, हाँ? अरे पलटू प्रधान जी, भीड़, यही भीड़ है आपके प्रधान बनाई, हाँ, और नहीं तो का, भीड़े देख के तो और भीड़ बढ़त है, हाँ, फालतू में, हाँ, कल देखा घर हो, हाँ, देखा था चाची कैसे बात करत रही, फंसाई दियो। अरे आप बिना जाने समझे परखे जनता के बात सुने मत फेंको। अरे प्रधान जी, हम ना फेंके, तोहईं फेंके हैं। अरे यार, तोहका काहे रखे है? हाँ, यही बरे रखे है ना। कहाँ का बोले का है, का नहीं बोले का है, हाँ? कैसे कैसे मिले का है, ये सब बताओ हमको। अरे तो यही बरे तो, ये देखा था, चार पांच मनई लई आए है। अब यह तोहरे पीछे चलिहीं, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। हमारा प्रधान कैसे हो? पलटू चचा जैसा हो, पलटू भैया जैसा हो, प्रधान नहीं बेटा चुनिए। हाँ, ये सब ठीक है, लेकिन एक खर्चा बर्चा? अरे आपे के अंदर जौन है, प्रधान देखा था सबके। हाँ, ठीक है, 1 बीघा बेच दो। हाँ, वही की ये बात बोले बढ़िया। प्रधानी जीते के बाद, हाँ, एक के 10 वसूल के हइये बा। नहीं, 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 जनता का सेवा बरे प्रधान पद लड़त है कि? अरे खाली सेवा ही करबे कि मेवा खाबे, हाँ? मेवा खाए न पड़ी। हमारा प्रधान कैसे हो? अरे पलटू भैया जैसे हो। पलटू प्रधान अमर रहे। अरे, अरे, ए, ए, का होत बा? कुछ ना, अरे यार, जिंदाबाद लगाओ। हाँ, मर गया है, निपुर गया है, ऐसा थोड़ी है। हाँ, अरे अब जनता है, मुँह है यार। ठीक बा, ठीक बा। हाँ, जवन करा, अपने हिसाब से करो, प्रधान जिताओ बस। यार, हम अपने रैली में, हाँ, नंगा पुंगा लेके चलब? अरे नहीं प्रधान जी, नंगा पुंगा नहीं, अबहिन चलत ही, हाँ, जायसवाल जी के दुकान पे सबके जौन है, धोती, कुर्ता, पैजामा, गमछा, चप्पल बढ़िया कोल्हापुरी, इनका लोगन के दाढ़ी बाल कटवाए के बढ़िया एकदम फ्रेश कई के झंडा लइके, हाँ, जब तक चुनाव न निपट जाई, तब तक यहीं आपे खिया रही, और का, आपे के खइहीं, आपे के गइहीं। हाँ, हाँ, ठीक है। अरे, ठीक तो तब होई ना, तहसील में चलो, साइन करो, 1 बीघा बेचो, हाँ, पैसा ले आओ फटाफट, चुनाव प्रचार में करे, हाँ, एक एक पेटी दारू रोज बांटे के पड़ी, और मेहरारुअन के साड़ी, तब वोट देही तोहका भारतीय नारी। अरे यार, ऐसा ना हो कि हमार सब कुछ बिकाए जाए और हम प्रधानियो न जीत पाई। अरे प्रधान जी, आप में प्रधान के झलक दिखाई देत बा। अब की बार प्रधान, अगली बार विधायक, फिर अगली बार सांसद, और नहीं तो का, आप में एक नेता, उभरता हुआ नेता दिखाई दे रहा है। ठीक है, ठीक है, ये सब करवाओ, हम थोड़ा हल्का होके आते हैं। चला सब केहू, जैसे जैसे बोलब वैसे वैसे बोलब, समझे कि नहीं? हाँ, इनका प्रधानी जितावे के बा। अरे यार, प्रधानी जीते या गैन तेल ले, हमार लोगन के मजूरी चाहिए बस। हाँ, और नहीं तो का, कपड़ा लत्ता, खाना पानी, हाँ, सोवे के, खाए के, हगे के सब व्यवस्था यहीं होए चाहिए। 500 रुपया अलग से। अरे यार, 500, 250 बात भई रही। अरे यार, 1000 तो मजूरी बाटइ। हाँ, नहीं भाई, दूसर प्रधान बुलावत, हाँ, 1000 पे चला जाई का? नहीं, नहीं। चला सब केहू, हाँ, हम आवत है। एक बात बताओ, पैसा मिल जाई ना, उधार तो ना करबो? हाँ, काहे तोहरे जैसे ना, हाँ, ठेकेदार लेके भाग गए हैं कईयो बार। अरे यार, चलो, हमका का, प्रधान जी के चूना लगा के देखबे और का, घरे थोड़ी देखबे।